इंद्रपाल वर्मा कवि अवधी चैनल के माध्यम से प्रस्तुत है मोबाइल पे एक छोटी कविता, ध्यान दें। तुम का जानो यू मोबाइल काहे अस हट्टा कट्टा है। वाह। तुम का जानो यू मोबाइल काहे अस हट्टा कट्टा है, जितनी चीजें यू खाए गवा उतनी खाना का छट्ठा है। सही है। कइ दिहिस कलाई सूनी है, यू घड़ी हाथ की खाए गवा। हाँ। रोजी रोटी अन्नेगिन की बिन पानी पिए पचाए गवा। वाह, वाह। धोइया कइ दिहिस टार्चन की, चिट्ठी पत्री सब खाए गवा। रेडियो कैमरा जौन रहै सब यही के अंग समाए गवा। टेप रिकॉर्ड किताब खाएगा, कैलकुलेटर खाइस है। मेल मिलाप पड़ोसिन से यह लोगन क्यार छोड़ाइस है। वाह, वाह। समय खाएगा लोगन का, रिश्ते नाते सब खाइस है। सबका सुकून यू छीन लिहिस, पैसा दिन रात चबाइस है। हाँ, ऐसे है। टाकिज के पर्दा खाए गवा, कइगा अटैक बिसियारन पर। You marriage hall लिखाए दिहिस है टाकिज की दीवारन पर। वाह, वाह, वाह। You marriage hall लिखाए दिहिस है टाकिज की दीवारन पर। जब से मोबाइल चले है, तब से का का नहीं हो। यादाश्त खाएगा लोगन की, अंगुरिन से काम चलावत हैं। कुछ भूली बातें याद करे का मोबाइल खटकावत हैं। उनका तो ठाढ़े सुखाई दिहिस जे हरदम आँख लड़ाइन हैं। हाँ, ऐसे है। कानन मा खुटिया ठोंक ठोंक सौतों मा खूब बजाइन हैं। हाँ, बजाइन हैं, ऐसे है। इतना सब कुछ खाए गवा ना याकौ दाँव डकारिस है। हाँ। खुद तो बन गा स्मार्टफोन, सबका पागल कइ डारिस है। हाँ, कइ डारिस। हाँ, ऐसे है, सही बात है। एके पीछे बहुत रोगी खुद तो बन गा स्मार्टफोन, सबका पागल कइ डारिस है। हाँ। तबहूँ तो ददुआ मोबाइल हरकत से बाज ना आवा है। हाँ, हाँ, हाँ। यू मिलिगा जाए मेहरुअन से, हम मनइन पास मिलावा है। और का, ऐसे है। हाँ। यू मिलिगा जाए। मंजिल की राह बतावत है, जो देखो वो मंगवाए देत। और का? ज्यादा का करी बड़ाई हम, बिन कपड़ा चित्र दिखाए देत। वाह, वाह, वाह। हाँ, सही है। सारे पीसीओ बंद होइ गए स्मार्टफोन के चक्कर मा। हर शख्स भवा यही का गुलाम, यू बाज रहा है घर घर मा। वाह, वाह, भाई, वाह। अब मेहरुअन ते ध्यान से कमाई है। सब टच मा ऐस बिजी होइ गे, ना रह गे कौनो के टच मा। हाँ, हाँ, हाँ। सब टच मा ऐस बिजी होइ गे, ना रह गे कौनो के टच मा। कोई मनाए का कब इंद्र सोच ना पाए रहे, कइसे देई यही की उपमा, कइसे देई यही की उपमा। हाँ, बात सही है।